बवंडली, ए बवंडली, अरे कहाँ मरि गयो घरा घरा नास बनाई का? मनिया तुहाँ यतना नाहीं पता है कि मोहारे अब जब केहू रिश्तेदार आइ जाए तो ओकर कस देखभाल करे के चाही? आय? हे भगवान, अरे राम हो। जीजा, का होइगा जीजा? मनिया अबहीं ठीक ठाक तू लाटरिन करे गयो है, लाटरिनिया में कैसे भिड़ गयो जीजा? का होइगा? ई एतना चोट चपेट तोहरे कैसे लाग गा जीजा? ए बवंडली, तू चुप्पा ठार रहो, सार नहीं का जहाँ ठार रहा है, बहुत भारी बवाल होइ जाई यहाँ। कहो सार, जब तोहरे मोहारे अब केहू नात रिश्तेदार आए है, खासम खास मनई, तो तुहें ओकर रखवारी करे चाही कि घर में घुसे जाए चाही? देखभाल करे तोहार जिम्मेदारी नाहीं रह जात है। त मनिया तू का चाहत हो जीजा कि तू लाटरिन करब तो हम बैठ के ओका देखी? अब ई कहाँ के कानून कायदा हुए कि जब केहू झाड़े झटका जाए तो ओकर रखवारी करे? अब जीजा उल्टवासी बात न बतुआओ, ई बताओ कि भय का है तोहरे साथे, तोहरे एतना चोट चपेट लाग कैसे आखिर? अरे पूरे घर भरे के कौनो मानवता नाव के चीज बची है कि कुल धोए के पी लिहा ससुर नहीं के? अब ऐसा जीजा अति न करो, पहिले ई डिसाइड कर लियो कि हम तोहार सार होई कि ससुर। हाँ, जौने मुँह में आवत है तौने बोल देत है भक्क देनी। ई बताओ कि जैसा लाटरिनिया में तो दरवाजा लाग बा, तब ओकरे अंदरवा का आफत आइ गई, तू फूट फाट कैसे गयो जीजा? अच्छा दमाद जी, का होइग भैया? अबहीं तो तू ठीक ठाक लाटरिन का गयो रहा, बढ़िया गौना ई गावता है। अब अंदरवा से निकरते भरम कवन कांड होइग तोहरे साथे भैया? मने तुहैं घर भरिया का हम हजार दफा से ऊपर कहन कि लाटरिन के ऊपर छत लगवाए लियो, छत लगवाए लियो, लेकिन तोहरे कुल जुहाई के छत भरिया के दाम नाई जुहान। महाभारी दलिद्दर हो तोहरे घर भरे का बताए देत बाय। पता नाई हमार कहाँ मति मार जात है कि तोहरे हियाँ हम चला आइत है। हे भगवान, हे राम। ना, ना जीजा, तू बात का समझत नाई हो। उ छता जानबूझ के नाई लगवाई गए है। जैसे हमार, हमरे दादा के आदतिया यह मेर है कि उन्हें खुले में लाटरिन करे में आनंद आवत है। तब छता वता लाग रहत है तो एकदम पैक जान परत है, तब वहन सही से लाटरिनिया होतै नाई। यही नाते उ छता ऊपरा नाई लाग बा कि जब बैठो तब एकदम खुल्ला खुल्ला महसूस होत है। अब वो अपने सुविधा सहूलियत खातिर छता नाई लगवाए बाटेन जीजा, और पैसा कौड़ी के कौनो कमी नाई है। तू भय का है यका तो बताओ। जैसे अगर तोहरे ज्यादा कुछ चोट चपेट लाग गए हुए तो ओकर दवाई दरमत के कुछ प्रबंध कीन जाए। ई कैसे भय? का बताई जाई कैसे भय? हम बैठा लाटरिन करत रहन प्रेम से, कयू नाई पाए रहन पूरा। वही बीच में कौनो चपराहा लड़िका गोला बहा दिस ऊपरा से हो। इतना अड़बंगे अड़बंगे चोट लागे कि तुमसे का बताई दी। कौनी मेर खड़ा है का हमार जियरा जानत है। चले हो तू कहानी बतावे खुले मा बंद मा। राम, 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 राम। ई तो बहुत ज्यादा गलत होइ गए तोहरे साथे दमाद जी। का कहे आजकल के लड़कन का पता नाई कितना तेज दिमाग होत है इनका सारन का। अच्छा, अच्छा, बवंडली, गाड़ी निकारो फट से, दमाद जी का लइके जाओ, जहाँ कुछ कटा पिटा फाट फूट हुआ तहाँ इलाज कराओ हो, नाई बहुत ज्यादा दिक्कत होइ जाई। दमाद जी, तू गाड़ी में बैठो, सटाका अस्पताल पहुँचो, पहिले इलाज कराओ, और ओकर खोज खबर बाद में होई कि के पटाखा बहाइस, काव बहाइस। नहीं, नहीं, इलाज उलाज न करवाओ, रहे दियो तू। हमें तो लागत है तोहरे सब हमें मारी डरबे हो, पूरा प्रबंध कर डारे हो जीव लिया के। मने यह कहूँ का कानून कायदा तौर तरीका हुए कि दमाद आवे लाटरिन करत रहा ओकरे ऊपर पटाखा बहाई दियो, वह सुतरी वाला पटाखा। मने का कही बाबा, बस कुछ बोलवाओ ना, हमार आत्मा जरत है एकदम से। और मुँह से सराप ना निकलवाओ, नाहीं तो हम अगर सराप दे दिहन ना तो बर्बाद हो जाबो, तबाह हो जाबो, घर घर का जाने रहो। हम तो जानी खाली चुटरवा में लाग होई, उहै भर जरत होई जीजा, ई आत्मवा तक कैसे पहुँच गए गोलवा? बहुत ज्यादा तेज वाला रहा हमें लागत है। खबरदार होइ जाओ बवंडली, मजाक तो करबे न किहो एकदम से, नाहीं तो बात गजोधर पांड़े पता नाहीं काव कर डरिहैं, यहाँ का जाने रहो। बवंडली, मजाक के टेम नाहीं है, दमाद जी के चोट लाग है, वह बहुत अड़बंगिया लाग गए है। तब अब तू इलाज के प्रबंध करो, डॉक्टर घुंघरू का बुलाइ लो, यहीं इनका सुई दवाई कर दिए फटाका। ठीक है, देर न करो भैया, फोन मिलाओ। धम्म से बोला है बहुत जोर से, तो हम जानी जैसे दिवाली के माहौल चलत बा, तो लड़के पटके वह गोला पटाखा दगाइन हुई। अब हम का जानी कि दमाद जी के ऊपर उठाए के बहाए दिहिन कुल। बहुत ज्यादा अत्याचार किहिन है लड़के, हमार आत्मा रोवत है दमाद जी, बहुत तकलीफ है हमें अंदरूनी। अब का हम जाहिर नाहीं कर पाइत बा और का कह जाई हम तोसे। अच्छा तो एक बात बताओ, धोए वोए पायो रहा कि वैसे बांध के भाग आयो? जैसे ना धोए वोए हुए तो पानी के प्रबंध करा दी, धोए धाए लियो पहले कायदे से, हाथ हाथ वाथ मटियाइ लियो, अब बैठो, तब तक हम डॉक्टर घुंघरू का बलवाइत बा, अब वह सुई फार लगा देहैं, आराम हो जाए तत्काल। अरे वका हम खूब नीक के जानन कि तुहैं केतना तकलीफ, केतना कष्ट है, कहाँ कहाँ कष्ट है, वका कहै जरूरत नाहीं है। अब रही पानी धानी के बात, तो एतना बड़ा मेहरबानी न करो हमरे ऊपर, जो हमें धोए धाए के होई तो हम अपने नल चलाए के धोए लेब। अब तू खाली एतना ही करो कि हमार साधन सुविधा निकरवाओ, हम फट से अपने घर के लंग जाई, बस और कुछ नाहीं चाहिए हमें। अब आजो हम यहीं कसम किरिया खाए जाइत है कि तोहरे मुहारे हम जियत जीव तो नाहीं ना आइब सारे कहिया, चाहे जवन कुछ होइ जाए, मरे दिन नाहीं आइब, का बताए जाइत है। नाहीं, नाहीं दमाद जी, एतनी बड़ी, एतनी खतरनाक कसम न खाओ बाबू। तुहैं आवे के परी भइया, चाहे सुख से अइबो, चाहे दुख से अइबो, हर हाल में बिना हियाँ आए तोहार गज नाहीं घुसकी। जैसे बियाह तो भय बाय तोहार हियाँ, जब अपने मन से ना अइबो तो हमरे बिटियवा के मन से अइबो, लेकिन बिना आए तोहार न कौनो मेर गज नाहीं घुसकी भइया। मने तू मुँह बंद करबो कि नाहीं बंद करबो? कब लेबो मुँह बंद करे को, का बताओ हमें? हमार साधन सुविधा निकरवाओ, जही लगा रे हम हियाँ जाब। अब तोहरे मुहारे हम रुके नाहीं चाहित बा एको मिनट। जब आवे के परी तब का देखब हम अलगट्टे से। अब ई तो सरासर जबरदस्ती वाली बात शुरू कर दिया है जीजा तू। हमें एक बात बताओ कि जब तोहार अड्डवे चोटाइ गए है, वह घायल होइ गए बा, तब तू सधनवा कौने बले बैठबो और कैसे जाबो हियाँ से? नजदीके तो है नाहीं, 15-16 कोस के भुइँ है, जवन कुछ बचा बा उहउ घायल होइ जाई जीजा। यही से हमार तो कहब इहै है कि तू यहीं आराम करो, दवा दारू होइ जाए तोहार ढंग से, जब घाव वाव भर जाए तब हियाँ से जायो, और नाहीं हम लइ चलब छोड़ आइब तुहैं जीजा। अरे पांड़े बाबा, का होइ गए भइया? तू तो बहुत ज्यादा चोटाइ गए हो, कौन लड़ भिड़ गए हो का बाबू? या नहीं सार लोग से पूछो, या नहीं बवंडलियन के सार के रची सारी रचना होए। इनके मुहारे पाएन, थोड़ा पेट गड़बड़ रहा, हमार लाटरिन चला गयन, और ऊपरा से कौनो सार पटाखा बहाए दीस हमरे ऊपरा, वह सुतरी वाला गोला रहा। अरे काका, का बताए दी कहाँ कहाँ लाग है, बहुत ज्यादा चोटाइ गए हैं हम। सना वाला गोलवा बहाए दिहिस। शिव, शिव, शिव। तब तो बहुत ज्यादा गलत काम होइ गए तोहरे साथे पांड़े जी। तो मने अड्डवा बचा कि उहउ एकदम से छितराइ गए। उ तो बहुत जोर आवाज करत है पांड़े जी। आय? बतावो, कुछ डिटेल में बतावो भइया, जौने लइके चला जाए, भागा जाए, तुहैं कौनो अस्पताल अस्पताल में भर्ती कराई। नाहीं, एतना जादे हुअत तब ठाढ़ थोड़ो रहते, अब तक बियड़ होइ गए होते चिरौंजी बाबू। ओतना जादे नाहीं लाग है, हमें लागत है चोटिया से ढेर ये हैदास गए बाटे। जब से निकरे है तब से उलटे पटांग कुल बोलत है तमाम। ई तो तू गजबा जबरदस्ती बतुआ शुरू कर दिहा है हो बवंडली। मने जेका पटक देबो ते कुलबुलाबो नाहीं करी, ई कहाँ के बात होत है? वह पांड़े हुए पांड़े, जब कौनो हलुकहर मनई हुआ तब सही में बियड़ होइ गए हुआ तब तक। तो उनका बेचारू के एतना बुरा हाल कर डारिस है, ऊपर से तू कहत हो लागे नाहीं है। ई कवन मेर बात तू चालू कर दिहा है बवंडली, हाँ? जैसा जब केहू खासम खास रिश्तेदार घरे आवत है, तो मनई ओकर देखभाल रखत है पूरी मुस्तैदी से। यही मेर नाहीं छोड़ दिया, जौनी मेर तू छोड़ दिहा रहा। और ऊपर से तू अंटैनिया बतुआत बाटे, ई कहाँ का तू नवा नवा उतीरा अपनी आइल हव भइया? हमने देखत हन का सारन के काका, मने हमार जीव जानत है कि का हाल है अंदर से। ऊपर से कहत है कि बियड़ होइ गए होते, मने वही का इंतजार करत रहो कि हम बियड़ होइ जाई। अब हमें पूरा भरोसा होइ गए काका, एकदम विश्वास होइ गए 100 के 100 कि या नहीं सबका यकीन करतब होए, या सब हमें जियत जीव देखा नाहीं चाहत बाटे। अब यका हम ऐसा जाए नाहीं देब काका, हम पुलिस बलाई बब्बा। अब यहाँ जवन नाहीं होए चाही उहै होई, खूब नीक के नौटंकी करब। अबही का हम किहन है, ते का यह दर्दिया कम होए दियो, घटाई दियो थोड़े, जवन नाच नाचब यही मोहरवा पर कि कबो देखे ना होइहैं या घर बार। नाहीं, नाहीं पांड़े जी, नाचे कूदे ना बाझो। जैसे तोहार अपना निजी ससुरार हुए भइया, पिठिया जरी, पेटवो जरी तोहार। जब अब्बा इनका सबका बेइज्जती हुए लागी और पुलिस इन्हें पकड़ के लइके जाई, त तुहें बहुत ज्यादा तकलीफ होई। यही से हमार तब एतना कहब है कि पुलिस दरोगा वाला मामला तू स्थगित कर दियो, दवाई ववाई ले लियो ढंग से, आराम करो बैठ के भइया। ना, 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 यनके करनी के फल हम पिछले 17-18 साल से भोगत रहेन चुप्पे। अब वका सहब सुनब बर्दाश्त करब हमार मजबूरी रही, लेकिन आज हमार कौनो मजबूरी नाहीं है। आज हम एक एक चीज का गिन गिन के बदला लेब, यहीं ठाढ़े ठाढ़े लेब। यमहन हम कौनो गरबा गुंजाइश करे के मूड में हन नाहीं। अब तोहरे सब धिया दुहाई न दौड़ो, नाहीं तोहरे दुनो जने के नाव लिखाइब, नाव जद FIR करब हम। पेलई बाबू, अब तुहीं समझाओ इन्हें, हमरे समझावे के मान के बाटे नाई भइया। जैसा बियाह गवन कइ देहे के बाद मा बिके घोड़ा के के साथी होत है, वका कुल तो झेलब, सुनब, सहब, इनकै मजबूरी है ना। चाहे सुख से सहे, चाहे दुख से सहे, वमहन तो हमार कौनो गलती है नाई। अब आज वाला यह थोड़ा चूक होइ गए हमसे, यका खातिर जवन कहब तवन हम कुल करे तैयार बाटन। अब यह यतना कहब कि भइया हो, पुलिस दरोगा के मामला जब ना करबो तो तैका ज्यादे ठीक रही, घर के बात घरहिन में रह जाई। अब बाकी भाई तोहार मर्जी। हाँ पांड़े जी, मरकाहे बाबू के बात जायज है, बिल्कुल वाजिब है। जैसे जो तोहार ढेर न फाट फूट हुए, बहुत फाजिल नुकसान न भय हुए, तो हमरा यह कहब है कि दवाई दरमत कराए लियो, जहाँ टाँका टूँकी लागे लायक हुए तहाँ टाँका चलवाए लियो, और 2-4-10 रोज यहीं कर लियो आराम। जब तुहैं ठीक से राहत होइ जाए तब अपन घरे चला जाओ। ई पुलिस दरोगा वाला झकसा ना पालो भइया, बहुत गलत काम होत है। दुआ लंग से तकलीफ सहै के पड़त है। अब एक तो तोहार ससुरारी, और ऊपर से तोहरे चोट चपेट लाग बाय। बेका जतने तू फैलैबो, वतने प्रचार होई। अब जतने प्रचार होई, वतने तोहार बेइज्जती होई खूब नीक। तब बेका यही संतुआ कइन देहे फायदा है पांड़े भइया। नाहीं, नाहीं काका, यह विषय में एक बात तू भूलत बाट्यो। दिवाली के 4-5 रोज पहिलन से पांड़े जी पटाखा के बहुत खिलाफ में रहे। तमाम फेसबुक वेसबुक पर पोस्ट लिखिन रहा कि पटाखा से प्रदूषण फैलत है, जीव जंतु के बड़ा नुकसान होत है, उन्हें डिस्टरबेंस होत है। ये पटाखा के बिल्कुल खिलाफ है में चला गए रहे। बड़ी वकालत किहिन हा या एकरे खिलाफ में। तब उ पोस्टवा जैसा फेसबुक तो दुनिया भर में चलत है, तमाम उ प्रचार भय रहा होई, उहै कुल कौनो लड़कन के ससुररियो के पाई गए होई। हमें तो लागत है वही के बदला लिहिन है कुल मिला मिली के, और कुछ कारण नाहीं हो सकत एकर। जैसा अगर तो इनके ससुरारी के मनई बहाए होते, तब तो एक बार का सोचा जा सकत रहा कि यह सब मानो तंग आए के यह मेर किहिन है। लेकिन अब ससुरारी में दुइया जने बाटे और दुआ जने दाना दरीना है, मूड़े में बार हइये नाहीं है, बुजुर्ग मध्य हैं, यह सब ई काम करिहैं नाहीं। जाहिर है कि बहरवासु मनई कब न कब यह मेर करम किहिस है। तब ते वह खिलाफत देख के इनके ऊपर बहाइस है। हमें पूरा पूरा भरोसा है यह बात पर काका। अच्छा, अच्छा, तो पांड़े जी गोला पटाखा के खिलाफत में रहे को हो? तब एक बात बताओ पांड़े जी, जैसे और बहुत त्योहार होत हैं देश के अंदर दूसरे मजहब वालन के, वहूँ तो बहुत पटाखा वटाखा दगाई जात है। तब वैसे ही बर्फ वरफ नाहीं पिघलत, प्रदूषण नाहीं फैलत, वैसे ऑक्सीजन निकलत है, और वैसे जानवर लुत्फ उठावत है। ई खाली हिंदुए के त्योहार पर जौन पटाखा जलत है, वही से प्रदूषण निकलत है को हो? मारो एकदम लोभ के है हो पांड़े जी तुहूँ। ऐसा दूसर केउ करे तो सदाचार, और हिंदू करे तो अत्याचार। ई कहाँ के बात तू छेड़ दिहौ रहा? ई वही का नतीजा हुआ तू पाए हो, कौन दूसर बतिया नाहीं बा यमहन। वाह लियो, ई तो अपने करनी के फल पायो है तू जीजा। हम नाई जानत रहन कि तू पटाखा वटाखा के खिलाफ हति महा, नाई हमहू बहाए देत ऊपरा से एक ठो सनहवा वाला वो है। बस वही लागे तोहार काम पैंतीसै होइ जात। हैं, सारे कहिया बताओ ही है, साल भरे में एक ठो त्योहार आवत है, थोड़ा गोला पटाखा मौज मस्ती वाला, तब वहू के खिलाफत में ठाड़ होइ जाबो तू हच्च देनी। वस पूरे देश में तमाम जानवर का काट डारत हैं, हजारन लीटर पानी बर्बाद कर देत हैं, तब तुहैं तकलीफ नाहीं होत। खाली होली, दिवाली, दशहरा में तोहार पिराए लागत है। तब अब की तो जीजा यह मेर के खेल तोहरे साथे भय बा कि तोहार उमिरिया भर पिराई। जब जब दिवाली आई तब तब तू पिछाड़ी हाथ लगइबो अपने, अउ इहै मन मा तोहरे आई बात कि अब खिलाफत नाई करे के। ठीक है भाई बा एक तरीके से जीजा। अब एक काम करो, चलो उल्टा लेट जाओ वही तख्ता पर पेट एक बले, अउ हम डॉक्टर घुंघरू का बलाई, जवन कुछ सुई फार लागत है तवन लगावें। लेकिन आजू एक बात का अपने मन मा गाँठ लिहो, कसम किरिया खाए लिहो कि अब हिंदू त्योहारन के कौनो तरीके से तू खिलाफत करबो नाई। हाँ, ये झूठ है, हमरे बाप पूत का धइ के धौंजे रहे 2 घंटा से, बताओ ये है। पांड़े जी, अब जवन कुछ भय तवन तो भाई हमें बहुत कष्ट बा, लेकिन अबहन सगरो गलती तोहरे है। ठीक बा, अब जवन केहन तवन तब कइन डारे हन, चला बुलाओ डॉक्टर का लगावे, जवन लगावे के होए। अब ऐसे पहिले कि गाँव वाले जागें और पांड़े के पाछे लागें, पांड़े तू चुप्पे निकल लियो पतली गली से। अब बम्बई के पहिले तो रुके काम हइये नाई है दादा, नाई जाओ कहूँ हत्थे चढ़ गयन। अरे तो मार डरिहैं, जिंदा नाई छोड़िहैं कुल। जीव रही तब फिर खेत बारी मिली, सब कुछ बनि जाई, जीव बचाई बहुत जरूरी है। अरे पांड़े बाबू, ये कहाँ भिनहवा भिनहवा नाध दिहो हो? बड़ी जल्दी में लागत हो भैया, कुछ इमरजेंसी है का हो? काका हो, ई हाल चाल तू फोन पर कइ लिहो। अबहीं बहुत ज्यादा अड़बंगे हन, हमें जाए दो ही लागे। रोका भैया ना, नाई बहुत ज्यादा अनर्थ होइ जाई, जाए दो हमें ही लागे। अब यस कवन आफत आइ गा है पांड़े जी कि तू मने 2 मिनट रुक के हाल चाल नाई बताए सकते हो तनिका? जैसे तू जमींदार मनई हुआ क्षेत्र का, जवार के बड़ मनई मा तोहार गनती है। जब तुहैं यह मेर बैग बोरिया उठा के भागे के परी भिन्नही भिन्नही, त बाकी गरीब गुरगा के का हाल होई भैया? अब या तो है, 2 मिनट रुक के तेका हाल चाल बताए दियो, का इमरजेंसी है, काहे भागे बिड़रे के परत बाय तुहैं, जौने हमरे सबके जियरा के संतोख रहे ना भैया। नाई बतिया दिना भर मनम कुलबुलावा करी, कहूँ बैठे संतोख नाई होई। का भय, जैसे बताइबो तबे कुछ हल निकरी, कहे सुने से कुल हल निकरी आवत है। बताओ, बताओ। नाई काका, अब की बार हम ऐसा मुसीबत में बाझ गए बाटेन जेकर कौनो हल नाई है। अब भगबे एक रास्ता बचा है। हम बहुत सोचन, 3 दिन से यह सोचित है लगातार है, लेकिन कौनो राहे पहुँचन नाई है। यही समय चुप्पे चला जाए दियो। हम साल 1.5 साल का धन दौलत धइले है बाटेन बैगे मा, अब कौनो मेर हमें यहाँ से दूरिन रहाई दियो, नाई देखे नाई पैबो हमें। लिख के लइ लियो, हम बचब नाई, क्यों ना क्यों हमार काम 35 कइ दिया अब। तो गजबै डरपकना मनई ठारे हो पांड़े जी। मैं यस कवन आफत तू काट दे हो यार कि क्यों तुहैं मार डारी। अब मार के तुहैं पाई। मैं कौनो हँसी खियाल थोड़ा हो, के इतना मरकहा होइ गबा यह जवार मा कि तुहैं मारिन डारी। अब तलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले के रहते तोहार क्यों बार नाई बाँका कर पाई पांड़े जी, मारे पीटे तो बहुत बड़ी बात होइ गई। तो बताओ, निश्चिंत होइ के बताओ कि का यस कांड कर डारे बाटे कि तुहैं भागे के पड़ा आज। काका, तू तो जनता हो कि हमरे पुरौआ पर कुल 10 घर बाटे। 10 मा से सात के घरे लड़का होए वाला है काका। हमार दिमाग नाई काम करता है, हमें चुप्पे चला जाए दियो हियाँ से। अरे तो वका खातिर तू काहे पगलान हो हद भनई कर? वो दैव का देनी हुए, प्रभु के इच्छा के बिना न धरती पे केहू आवत है, न यहाँ से केहू जात है। दैव चाहिन तेकरे घरे भय, तोहरे जांगर हुए, दम हुए, तुहूँ अपने घरे कइ डारो। तो गाँव भर में लड़के हुए शुरू कर देने कर माने तू घर छोड़ के भाग जाबो। ये बात हमरे समझ में नाई आए पांड़े जी। जाड़े के मौसम बा, जेकरे घरे जवन कुछ हुए के तवन हुए दियो। तू आपन घर छोड़ के ना भागो, हमार तो यह कहा बा भाई, बाकी तोहार मर्जी। नाही, नाही काका, तू बात के गंभीरता समझत नाही हो। पांड़े के कहे के ऊ मतलब हइये नाही बा जौन तू समझत हव, या कुछ और कहे चाहत हैं। कहो पांड़े जी, ऐसे तो है? हाँ हो काका, हमरे गाँव में जैसे 10 घर बाटे, 10 मा से सात सगे भाई हुए, कुल दुबई रहत है, पिछले 5-7 साल से वहीं जाए के टिका है सारे। अब उनके घरा ई कांड होइ गए बाय। अब सुने न कुल आवे वाला है यही जड़वा मइहाँ। हमरे तो समझ में नाई आवत कि हम का करी, कौने राहे जाई, कुछ बुद्धिया नाई काम करत काका। बताओ, यह पांड़े, जैसे 10 मा से सात तो बहिरन बाटे, अठवाँ तू हुआ, और दुई मिला तब बुजुर्ग है, कथू करम लायक हइये नाई है। ये तो सही में तू मार डारे वाला काम किहो है पांड़े। मैं बताओ, यह रोई सोई में भेंटा नाई, धोबिया घरे मुखिया वो है। तो बेचारे दुबई बसा बाटे, दो पैसा कमाए खातिर, अब हियाँ खेत बारी एकदम जोता बोआ दुरुस्त, फसल लहलहात बा। यही से तो भागा जाइत बा घरा छोड़ के, जवन कइ डारे हन उ कहानी न गाओ। बचा के कौनो राह होए तब का बताओ, ठीक है? हमार वैसे खोपड़ी खराब है, कुछ सूझत नाई दाहिन बाम, ऊपर से और तू धई के सेंके चालू कर दे। अब काका ऐसा है, माफ करो, राह छोड़, जाई अपने रास्ता। ते तो जब करत रहो तब नाई सोचे रहा हद भय नहीं के। ऐसा एक दुई मामला चलत है, अब तू पूरा गाँव में धई के गुआठ दिहा हद भय नहीं के। तब अब का कह दिया ई हम, लेकिन तो यह कुल मामला में हमें खाली एक बात समझ में नाई आवत है, तू काहे इतना डेरान हो भैया? जैसा तू बड़ मनई हो, तमाम खेत बारी है, कम से कम 20-25 आदमी तोरे हियाँ काम करत हैं 24 घंटा। कौनो अकेला तो तू रहते हो नाई। जेकरे घरे 20-25 आदमी हरदम काम करे, साल के 365 दिन 12 मास, ते सात मनई डेराई तो बड़े ताजुब के बात है। उन्हें पच्चीसौ का कुछ और दे दियो, 100-50 रुपया रोज के हिसाब से, वह कुल लाठी लेहे तैयार रहिहैं हरदम, तोहार सात मनई मिलके का बिगाड़ लेहैं हो? हाँ, सारे के दिमाग लगौते नाई हो। जब पांड़े होई के इतनो दिमाग ना लगाए पावो तू पांड़े जी, तो तब सब बेकार है। बा चिरौंजी काका, वह सारे 25 मिला हमरे कटी अंगुरी पेशाब नाई करिहैं हो। पहिले कुल नर बच्चन से काम करे आवत रहे, लेकिन 25 मा से 14 तो हमरेन के है बाप बन गए। तब से कुल मनई मनई हमरे खेते में काम करत है, मेहरारू नाई अवती। वह बहुत चिढ़ा रहत है हमसे, बस यह जान लेव कि मजबूरी में वह रुपया खर्ची हमरे खेते में काम करत है। वह हमरे कहे तो नाई लाठी डंडा उठइहैं काका, कौनो कर्मे नाई उठइहैं, बल्कि मौका मिली तो मरबे करिहैं हमें उल्टा 10-5 लाठी। अच्छा, अच्छा, यानी वहू कुल बेचारे तोहरे कृपा के पात्र होइ गए हैं। का कहे पांड़े जी, कम से कम कौनो अड्डा तो तोहें बचाए के रखहिन के चाही विपद के समय खातिर, लेकिन तू कुछो नाई छोड़ते, इहै तो सबसे बड़ी कमी है तोहार पांड़े जी। मौका परे पर चाहे जौन मिले, चाहे जहाँ से मिले, तोहार तो इहै नीत रीत रहत है। हे काका, तोरे हाथ जोड़ित है, 3 दिन से हम नाई सोए हन, न एक्कौ जून खाए बाटन। वैसे हमार चुरकी सोटा भय बाय। और तू बिना मतलब के भाई ज्ञान न दियो, राह मिलत हुए तो बताओ, नाई तो रास्ता छोड़ो, हम जाई। ए सारे कहिया इतनी देर से दुनो जने मिलके पहुंचे हैं, दाई के बिना मतलब के। जब कुल ठीक है ठाक हो तो हमें भागे बिना का जरूरत पड़ी रही हो? एक चीज तू भुलात बाटे पांड़े, जैसे तोहार मेहररुआ कहिया कामे आई हो? यतनी बलगर मेहरारू, मतलब भरक जंगरइत, मरकही, कुल गुण वकरे अंदर मौजूद बा। वही का सामने कई कई आड़े लुकाए जाब, सातों जने के मार के पटरा कई दे इकट्ठा, तुहें भागे में का गज परी बा। दिमाग लगौते नाई हो तनिकौ भर तू। जब यतना जंडाइल मेहरारू पाए हो, तबो तू डराओ, तब तो जिंदगी के बलिहारी है तोहरे हो। उहै तो हमहू सोचे रहन काका, यह कुल सोच के एकदम निशा खाते रहन, बेफिकिर चैन से खात सोत रहन कि चाहे जवन आंधी आफत आई, हमार मेहरारू थाम ही लेई, लेकिन उ शायद कुछ न कर पाई काका, कौनो मदद होई नाई पाई ओकरे लंग से। जा हद भनई कर पांड़े जी, जैसा मनफैला तोहार आपन निजी मेहरारू हुए, वन्है समझाए बुझाए के कौनो मेर कई के अपने लंग कई लियो। वह एक राह हइये है तोहरे लगे, बाकी यह दुनिया में कौनो रास्ता बचबे नाई के है बाय। ना समझाए पाओ तो हमरे लोग चली कौनो मेर वन्है तोहरे पाल्हा में कई देई, एकदम चैन से सो वन्है के भरोसे। बाय काका, वह मदद करे लायक नाई बाटी, एकदम से नाई है। जैसा हमरे यक्का जने रहे वही नैहर दिन, तब हम विचार किया दुआ परानी कि एक लड़का ठीक नाई है, बेचारी बिदिक जाए कहूँ बुढ़ापी में ना सेवा बर्दाश्त करे, तो हमरे लोग तो बेकारे होइ जाब। यह कुल सोच के एक से दुई के प्लानिंग कैले हन। तो बेसाई तो वहू मतलब काव कह दे काका, मदद करे की स्थिति में नाई बाटी, नाई तब वह हमरे ऊपर हाथ न लगावे देती केहू का। अब कुलिन हमार गड़बड़ान है, हमें तो लागत है कुछ हमार गरह दशा टियाँ चलती है। अब तोहरे सब कुछ नाई कर पैबो, यही से टियम ना खराब करो, नाई हमें अब कुछ देख नाई पाते, जाए दो ऐसे। तब तो भैया नाई चलाऊँ है पांड़े जी, तुहें झूठा हम कौनो तसल्ली नाई दियब। अब वह तोहरे सार वार बचत बाटे, वह जो कौनो मेर तुहें बचाए पावे भाई, तब उनसे हाथ गोड़ जोड़ लियो। अब नाई तो हमार तो यह कहब है कि अब तू चले जाओ गाँव छोड़ के। हाँ सारे, कम से कम कुछ दिन तो गाँव में शांति बरकरार हो जाई। जाओ, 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 अब ट्रेन पकड़ो। अब 4-6 महीना साल जब तक उनके सब हियाँ से चले नाई जात हैं, तब तक भाई तू वहीं रहो।